ई जतरा प्यार है, मोहब्बत है, इश्क है, जौन कुछ है, मने ई एक प्रकार से प्राकृतिक आपदा होए। प्राकृतिक आपदा काहे होए? हम नहीं कहित है प्राकृतिक आपदा, मने जौने जीवन में, जेके जीवन में आए जाती, ओके जीवन में ऐसे प्राकृतिक आपदा आवे लागत है। ऐसा कहा गया है बॉलीवुड के फिल्मन में, अगर उठाए के आप देखो तो। वैसे देखे होइयो शाहरुख खान के एक ठो मूवी है, जेमा गाना है कि सूरज हुआ मद्धम, चांद जलने लगा, आसमां ये हाय क्यों पिघलने लगा, मैं ठहरा रहा, ज़मीं चलने लगी, क्या ये मेरा पहला पहला प्यार है सजना, क्या ये मेरा पहला पहला प्यार है। अभी मैं देखो, मने जैसे प्यार होत है तो का होत है कि सूरज जौन तपत है, उ का होइ जात है, ठंडाए जात है। चांद जौन ठंडात है तो उ तपे लागत है, हैं? और मैं ठहरा रहा, ज़मीं चलने, आसमां पिघलने लगा। देखो हाल, मैं ठहरा रहा, ज़मीं चलने लगी। ई सब प्यार मा होत है। तो प्यार एक प्रकार से प्राकृतिक आपदा है। और न होए तो यार बाजी आजमाए के देख लो भैया, जेके जीवन में जौन है प्यार आइगा, वहके जीवन में ना इसी प्रकार की प्राकृतिक आपदा एकदम तय है। फिर मिलबे आपका कोनो नई व्याख्या के साथ। नमस्कार।